सुनो ए भैया, एक ठो चाय लियाओ। पहिले पैसा लियावा। पहिले चाय दे। पहिले पैसा जमा करा। अबे तोर इतना हिम्मत होइ गई कि बनवारी से पहिले पैसा लेबे, तोका होटल और ढाबा चलावे के बा कि नहीं? ए, ढेर के ऐंठा जिन, तोहरे जैसा बेरोजगार रोज आए के हियाँ हमार कुर्सी तोड़त हैं, समझे कि नहीं? पैसा जमा करो, फिर चाय मिली। अबे यार, जेकर लिहे ओकर दिहे नहीं, तोहार लेके भाग जाब का? ऐसा है, ढेर नवाबगिरी हियाँ ना चली, समझा कि नहीं? अरे यार, कैसा नवाबगिरी? चाय पिए के मन बा, मूड खराब बा, आ तू कहत हा पहिले पैसा जमा करा तऊ। ई कवन बात भाई? अरे पहिले सौदा दे, फिर पैसा लेव। ये हमार ढाबा है, हियाँ हमार नियम कानून चलत है। पहिले पैसा जमा करो, फिर चाय पियो। ऐसा है, पैसा नाही बा। तो चाहो नाही बा। अरे यार, चाह पियाई दे, पैसा ना मिली तो मरी ना जाबे। रुपया, पैसा, कौड़ी ऊपर केहू लेके नहीं जाते। तोहका नहीं पता बा का? आ तोहका ई नहीं पता बा का कि जियत के पैसा बहुत कामे आवत है? अरे यार भैया, तू चाह पियावा, हम बनवास नहीं जात ही, तोहार एक एक रुपया के हम हिसाब कइ देबे, समझे कि नहीं? तू जनता नहीं बनवारी के, पैसा, पैसा तो हाथे के मैल होत है यार। पैसा हाथे के मैल होत है? और नहीं देखा। ला, ला। ई का हुआ यार, बहुत बदबू मारत बा। हमरे हाथे के मैल है, ले, ले जा, दूसरे होटल पे चाय पी ले। अरे यार, हटाओ, हटाओ, हटाओ एका, इतना बदबू मारत बा, हटाओ एका, दूर, दूर रखो। हाँ? का भाई, नाम बनवारी है, औकात पे आई गया ना? भगवान कसम कह रहा हूँ ढाबे वाले, फांसी लगा लूंगा मैं। ऊ काहे बिना? उधारी में इतना टार्चर जो कर रहे हो एक चाय के लिए। कैले न लेता, हमरे बाप के का जाई? जाई, दुकान दौरी, होटल ढाबा, सब जाई, सब बिक जाई। हम सुसाइड नोट में तोहरा बकायदा तोहार पूरा हिस्ट्री नाम लिख देबै। कहो बनवारी, तोहार इतनी औकात? हमार औकात होय या ना होय, लेकिन हमार हौसला तो बुलंद है। ऐसे एक जने और आए रहन ही, बरबरात रहन हमरे ढाबवा पे। अच्छा, तब का भा? तोहरन जैसे बरबरात रहन, एकदम तोहरन जैसे लक्षण रहन, जेल होइ गए बेचारू के। ऊ कैसे हो? हो सोझवा देखात बा का बा? नाहीं, हमका नाहीं देखात बा। मतलब कि तोहरे अँखियन दिनौरी होत बा का? एकर का मतलब? दिनौरी के का होय? जेकरे रात में नाहीं देखात, ओका दिनौरी कहथिन, आ जेकरे दिन में नाहीं देखात, ओका दिनौरी कहथिन। हमका तो लगे तो तू बहुत बड़ा डॉक्टर रहा। हाँ, तब का, हमारा बहुत बड़ा बिजनेस है वो। वो थोड़ा लॉस में चल रहा है, इसके लिए मैं ये कर रहा हूँ। ये ढाबा तो हमारा साइड बिजनेस है, उधर वाला बिजनेस हमारा डाउन होता है तो इधर वाला संभालता हूँ, इधर डाउन होता है तो उधर संभालता हूँ, यही करता हूँ मैं। लेकिन डॉक्टरी का बिजनेस तो हमेशा उछाल पे रहा, तो हमें कभो गिरावट होबे नहीं करता ही, फायदा ही फायदा बा। क्या बताऊं यार, जब से कोरोना का वैक्सीन लगा है, लोग बीमार ही नहीं पड़ रहे हैं, पूरा बिजनेस चौपट पड़ा है। मतलब सुबेरे सुबेरे तोहका और केहू नाहीं मिला रहन चूतिया बनावे बरे, हम ही मिला रहे तोहका? ऐसी बात नहीं है यार। तो कैसी बात है, विस्तार से बताइए। तो सुनिए। देखत ही लोगन के छींकत पादत हैं आजकल, जुकाम उखाम, खांसी वांसी से परेशान है, तब तोहार बिजनेस डाउन चलत बा। अरे यार, ये सब मौसम परिवर्तन की वजह से हो रहा है। रात में ठंडी, दिन में गर्मी, इसी वजह से हल्का सा सर्दी जुकाम हो रहा है बस। इसमें क्या फायदा होगा? वैसे तू डॉक्टर कम वैज्ञानिक ज्यादा लगता है, हाँ? मौसम विभाग में हो चाहत रहन, एकदम मौसम का सटीक जानकारी रखा था। बहुत बड़का वाला साइंटिस्ट है, तुमको कोई शक क्या? हाँ, हाँ, देख के लगता ही है, गोबर सूंघ के बताई देबो तो भैंस की उम्र कितनी है। बिल्कुल बता सकता हूँ। तो आय चाय बह के जरी जात बाटे, ओका सूंघ ही नहीं पावता है। बड़का यहाँ गोबर सूंघ के भैंस के उमर बताई देबे। अरे बाप रे, ई तो हम भुलाइन गए कि चाय धई के आई है। अरे यार, तू हमरे अपने बतिया में उलझाई दे, लागत है बह के का। साला, इंसानियत तो रही नहीं गया है देश में, सबको पैसा प्यारा है बस। एक चाय का मांग लिया उधारी में, इतना बवंडर करे, इतना पंचायत करे, हाँ? पंवारा गावे के पड़ा इतना। आखिर पैसा आवे तो आवे कहाँ से? साला, पैसा आवे तो आवे कहाँ से? हम मेहनत करे नहीं चाहित, मजदूरी काहे करे नहीं चाहित, तो का करी? ऐसे तो 1000 साल पहले के जमाना ठीक रहन, न कमाए के टेंशन, न खाए के टेंशन, न कपड़ा के टेंशन, न खेती बाड़ी के टेंशन, न बैंक बैलेंस के टेंशन, न मोबाइल के टेंशन, न खेती करे के टेंशन। ये हमार है, तोर है, वो ओकर है, यहू टेंशन नहीं रहन। मेहरारू लड़का के टेंशन नहीं रहन, कपड़ा लत्ता के टेंशन नहीं रहन। बस गुफा में रहत रहन, कंदमूल खात रहन, जौनो कुछ मिले जिया जंतु मार के खाए लिया जात रहन। बस गुफा में सोई जात रहन, बस। न कंबल, न रजाई, न सोफा, न कुर्सी, न गाड़ी, न मोटर, कुछ नहीं। बस झिंगा लाला हू, झिंगा लाला हू करत रहन बस। पता नहीं कौने सारे कीड़ा काटत रहन, देश के उन्नति पर लइ जात रहन, टेक्नोलॉजी लइ जात रहन, सफलता प्राप्त करे चाहत रहन। खोज बिनोज करन, रिसर्च करन, लइ आयन, जिंदगी नरक में ढकेल दिहन। भैया, अरे हम आदिमानव के बात करत रहे, समझा कि नाहीं? पता नहीं केकर तकनीकी रिसर्च के तलब लगी रही, लइ आयन झोंक देहन ऐसा नरक में, बिना रुपया पैसा के चाहव नाहीं मिलत बा। परदेस में जा तो पेशाबो नाहीं कर सकता भैया, पैसा कौड़ी ना रहे तो। वैसे सब छोड़ा, हमसे का दुनियादारी से मतलब है? हमका तो दुइ टाइम खाना, तीन टाइम चाय से मतलब बा। जब तक हमका खाना नाहीं मिलत, हम डेहरी छोड़ित नाहीं घरे के। अब देख ला, जब तक चाय ना पियब इनका, हम ढाबा ना छोड़ब। का होइ गा बड़के पप्पा, का अकेले बरबरात हा? कुछ नाहीं बे कलुआ, वैसे तई हियाँ का करे चले? जानत तहिए हा बड़के पप्पा, तोहरे जैसा हमरो घर में कौनो इज्जत नाहीं बा। काम धाम अगर करी थी तो दुइ रोटी दुइ कौरा मिल जात है कुकुरे नियर, और काम धाम नाहीं करे तो लाते मार के बहिया दिया जात है। का करी, हम दुनो जने एक्के जैसे हई। चाह पिए आए रहे और का, तू का करे आई यहाँ? पहली बात ई, अपने जैसा हमका मत समझ, दूसरी बात ई कि हम चाय पिए आए रहे। का बा, चहिया नाहीं दिहे का बिना पैसा के? किसकी मजाल जो छेड़े दिलेर को। अरे जब नाहीं आ तब का बकवास करत है? समझ गए, चाय नाहीं दिहे ना उधार। चाय पिए आए रहे और कुछ? चाय मिल जाए यही बहुत बड़ी बात है। हम कहे दे भैया, चाय पिया, लस्सी पिया, दूध पिया, दही पिया, घिउ खा, और बीड़ी, सिगरेट, तमाकू से दूर रहा, ऐसे बहुत भयानक बीमारी होत है, समझा कि नाहीं? बड़के पप्पा तोहार कसम, दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट, ई सब कबो हम हाथ न लगाउब। बस कल्लू बेटवा, हमार दिल जीत लिहा, एकदम हमरे जैसा खरे उतरे हो। तोहपे हमका बहुत गर्व है, औलाद होए तोहरे जैसा, वाह, और ना, ना। लेव बवाली अंकल चाय। एकर मतलब यह है बवाल करे वालेन। बतावा ले, आजकल के लौंडेन, जेकरे मुँह में जवन निकलत है, तवन कहि देथिन, बतावा। ए कल्लू बेटवा, अब धरती रहे लायक नहीं रहि गई बा। देखो बनवारी भैया, चाय तो दइ दिहे, लेकिन उधारी वाला पैसा जल्दी से जल्दी दइ देव। फिर मांगे आ गया यार पैसा, तोरे शर्म लिहाज नाहीं बा का यार? तनिको शर्म उरम नाहीं लागत का? दौड़ दौड़ हर बेरा पैसा मांगे दौड़ा आवत रहता। जे करे शर्म, ओकर फूटे करम। आ शर्म, शर्म तो तोहरे लागे चाही, जौन इतना देर तक घिघियात है एक ठो चाय बरे, चरौरी विनती करता है कि एक ठो चाय पिया जा, तोहका तो चुल्लू भर चाहे में डूब के मर जाए चाहे। ए, पैसा दइ देबै, ढेर के नवाबी जिन छांटा, समझे कि नाहीं? चाय उधारी का देता है यार, तू इतना सुनावत है। वो सब तो ठीक बा, लेकिन ये ससुरा पगला गया का छोटुआ, दुइ चाय काहे लगे? अबे छोटुआ, यहाँ आओ रे। का हुआ मालिक, काहे चिल्लात है? का बे छोटुआ, एक मनई के दुइ चाय दिहा जात है, हाँ? एक चाय के तो पैसे नहीं दे पाते, दुइ चाय काहे दिए? अरे मालिक, एक चाय है लड़कवा पी, जौन तोहरे पिछवा खड़ा बा। का ससुर के नाती, पागल भवा है का? उ चाय ना पी, तै जानते नहीं, उ सिगरेट पिया था, सिगरेट पिया आई बा। तोका का पता, हम जानी थी। अरे साला ढाबा वाला तो आज काम बिगाड़ दिया, लई डूबा। का हो ढाबे वाले, सही कहा था? अरे बनवारी भैया, तू एका ऐसे जिन समझा, बहुत बड़ा उस्ताद है। ई नकिया से सिगरेट पी लेत है, आ धुआं जाना थे कहाँ से निकाला था? कहाँ से? अखिया से, अखिया से। अरे बनवारी, तू चिंता मत करा, इधर टेलर है, टेलर, पिक्चर अभी बाकी है। सुनो, 500 रुपया के एक पुड़िया गांजा मंगाए बा, एक ही खिंचौना में पूरा चिलम खाली कर देता है। तू का जाना? का बे कलुआ, ये बात सच है? ये लड़का बहुत शरीफ है बनवारी भैया, अपना तारीफ अपने मुंह से नहीं करता है कभी। तोहरे हिम्मत होए तो लगाए ले शर्त। अच्छा, शर्त लगाए ले, तोहसे पहले पूरा सिगरेट ना पी गयो ना तो हमार नाम जोखई नाहीं। सही कहा था, तोहार नाम जोखई नाहीं, घर फूकई बोल कहे रखे चाहे, समझे कि नाहीं? कायदे में बोला यार, पहले तू कायदे में होइ जा जोखई, अपना कायदे में होइए ना है, दूसरे कहा था कायदे में होइ जा। हम का कीन है यार, लड़कन के बिगाड़ा था अपने ढाबा बोलाए बोलाए के, हाँ? दारू, गांजा, भांग, सिगरेट, चरस, ये सब लड़कन के खवावा था, बिगाड़ा था। देश के नौजवानों को नशे के लत लगा रहे हो, ये कल समाचार के हेडलाइन में पहला रही। बीसन बार मांगत हिन हमसे, "चचा, चचा, दे दे, दे दे," रेघत हिन एकदम। तब जीव बियाई जात है, जान छुड़ावे बरे एक बार दे देत ही, चाहे पूछ लेन इनसे। अबे ए कलुआ, कहाँ भागत हा? चल घरे आ, तो हम खलेरी निकोल लेइत ही। देखो बनवारी भैया, कानून अपने हाथ में मत लेओ, जमाना बहुत खराब है। केहू के लड़का पड़का का अगर अंगुरी छुआ दिया ना, तो तोहका जेल में करवाई देही, समझा कि ना, जमानत ना होई। अरे वो हमारे ही भतीजा है। ई का कहत हा बनवारी भैया? हौदा ऐस मुँह का बाया हा, वो हमारा ही लड़का रहन, तू बर्बाद कर देता हा। ई साला चाहे के नाम के धंधा करत है, बाकी गैर कानूनी धंधा करत है नशा पत्ते के। मारे बाटे गाँव के लड़कन के बर्बाद कर दिए बाटे। साला आया है हमको नियम कानून सिखाने। और खुद होटल में एक लड़के को रखा है, उससे काम करवा रहा है, बाल मजदूरी करवा रहा है। ए काका, ए, सुना इधर। का हुआ, अब तहूँ बोल। हम होटल पे काम करे वाला लड़का ना है, ये होटलवा के हम मालिक ही। अच्छा, अच्छा, तो तुमको इतनी छोटी सी उम्र में पैसे कमाने की तलब लगी है, हाँ? अंबानी अडानी के ऊपर बनना चाहते हो? सारा खुराफात के जड़ तुम ही हो। कौन जरूरत रही इतने नान्हे से होटल वोटल खोले के, हाँ? बात ऐसे है ना काका, क्या पता किसी दिन बिल गेट्स हमारे भी दुकान पे आ जाए चाय पीने, और मैं भी रातों रात फेमस हो जाऊं, वायरल हो जाऊं तो देश दुनिया में। बिल गेट्स आए जहीं तो काल परसों तू फेमस होबा, लेकिन चार छह जिला में अपने उत्तर प्रदेश में आजे फेमस हो जाबा। वो कैसे चाचा? इमहूर आव। अरे काका, ई गैर कानूनी है। ससुर का नाती, 18 साल के पहिले से दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट बेचत हा, नशे के धंधा करत हा, पैसा कमाए के तलब लगी बा, ई गैर कानूनी नहीं है? ए, बहुत लागत बा। काहे भागत है? एहमू आव, और ले जा दुई चार ठेनी, बड़का बिल गेट बनही। भैया, हाँ? जय राम जी की। हाँ, हाँ, वीडियो कैसा लगा? हंसा जिन। वीडियो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, और चैनलवा पे नवा है तो चैनलवा सब्सक्राइब कर ला। हाँ भैया, अरे नशा पत्ती बहुत बुरी चीज है, एका खुदऊ जिन करा, दूसरे को करे जिन दे, चाहे केहू नाराजे हो जाए। और घरे में लड़कन अगर गुटखा खात दिखाए जाए, मारा दुई हाथ दुई जूता, भले 2 दिन ना बात करे चले, लेकिन नशा पत्ती ना करे चाही भैया, बुरी बात है। और जवन जवन हीरो लोग, अभिनेता लोग नशे के प्रचार करत हैं टीवी पे, ओकर पिक्चर उच्चर देखा बंद कर दो। सिर्फ देखो cartoon channel, Prayagraj cartoon channel.